और बड़ी दूर से चल के आए हैं, दू ठे हमरे भैया लोग हैं, और ऐसे कहाँ से आए हैं, ऐसे अपने खुद मुँह से बतइहैं। ए चिंटुआ के पापा, चिंटुआ के पापा, ए चिंटू के पापा। एक तो सरवा घाम लागत, इतना तेज गर्मी पड़ता, और एक तो इन्हें बुलावे लगत। का हुआ है? का ई नैया बोलाए, का करत है? घर में सोवा रहे। एक ही बात कही। का बोला? इतना तेज गर्मी लागत, जाए के ठंडा उंडा लेके आइते ना। हाँ, एकदम सही बात कहू, ठंडा पिए के मन हमरो करत रहा। और ऊपर से देखा था कितना अच्छा हवा चलत आटे, आम तो खूब फरा होए। ना? तो हमरे लिए लिए आइबा ना तोड़ के। आम? हाँ। आम बाद में लिए, पहले जाते दुकान से ठंडा आम। थोड़ा जल्दी आए लेके, बहुत तेज का बाबू? गर्मी लागत। ए बच्ची, 2 लीटर वाला लिया है, हमरो बड़ा मन कहत पिए के, तोहन के सुने ना, एकदम जाले इतना मन कहत ना, काव बताई तै कि हम। तो मतलब ठंडा पिए को कितना ऐंठ के कैसे बोलत है? अरे, ऐंठ के नाय कहत है, बड़ी गर्मी लागत बच्ची, जो, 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 जो। जाई? जाता ना। चला, ठीक है। हाँ, हाँ, जो, जा, जो। 2 लीटर वाला लेके आया। ठीक है। 2.25 लीटर वाला, 2 लीटर वाला ना। 2 लीटर वाला लेके आए हम। हाँ, जो लेके आ, जो जल्दी से। अरे राम रे। जल्दी आया। हाँ, जल्दी आए। तो तू कहाँ उठी जात, तू बैठा। का करे? जाई, काम ना आइबा का हमके? चला, हमहू संगवा संगवा चलते आवा। तो बर्तन मजवाइबा? अरे, कुल करवाइब, का बात करते हो? हाँ, चला, चला। ये हरिया कहाँ जात हो पतोहू? हे। काम बाटे, देखात नाई बा, देखा इतनी लकड़ी गिरी बाटे ना, कुल उठाई उठाई के रखे के बाटे। अरे, तू खाली सामने खड़ी रहा, ई लकड़ी का हम पहाड़ा उठाए के हर से वहर कइ देबे। जल्दी रखता ना बकवास। आवा, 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 इधर आवा, इधर आवा, तू बैठा, ई बैठा। ई कुल तो झुराइ गया हो ना? यही बदे तो सरियावत है। अच्छा। और रच के रख दा सरियाई के। हाँ। और आधा उठाई के लेके चला। अच्छा। हाँ। तो ई तो सरियावा, का करे सरियावत हो इतना? इतना गिर गया रहा ना, अब एक के ऊपर, मतलब ऊपर ऊपर रहे तो सही रहे, लेवे में आसान रहे, खाली उठा के लेके चली जावा कर, अब तू ना रहा कर बता। चला तब इतना लेके चलते, इतने में तो हो जाए काम ना। हाँ, हो जाए, चला। चला, चला। अरे राधे। अरे संभार के पेड़वा बा। हाँ, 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 चला, चला, चला। आवा। चला। कहाँ रखा है? यहीं, यहीं रख दे, यहीं। यहीं रख दे? हाँ। रख दे, लेकिन एक बात बताई पतोहू। का? तू आज एक नंबर लागत हो। सही में? हाँ। लेकिन तू काहे के हमेशा हमके ताकत रहत है इतना? का बताई अब, तू इतना बढ़िया लगबई करत हो ना कि नजरिया एहर से ओहर होबई नाई करत। सही में? हाँ। झूठ तो नाई कहा था? झूठ नाई कही थे, एकदम सच्ची सच्ची कही थे। अच्छा। हाँ, ई कहा थे। का? एक आखे गाना गाई का? गौता ना? हाँ? गावा। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ा चला आऊँ पोछा और झाड़ू बखारे। सही में? हाँ। अब तोहके जब बुलावा करी ना बुढ़ऊ, एक कई दैया में सुन लेवा करा ना। एक दैया में ना। काहे कि देखा तोहके हम बहुत मानी थे। ओए। हाँ। अरे राम रे राम, इतना सेट हो गया मामला। ई कहा थे ना, का? चला घरवा में हाउ कुल बहुत गंदा हो, साफ कर दे तू ना। ऊ त ऊ कुल और हमार जन कथरिया बिस्तरवा हो ना, कुल गंदा होइ गवा बाटे। तब तू अब चला बिस्तरा जौन जौन तोहरे बतावा। बिना के साफ करे। चला जौन जौन बताइबू ऊ करब। चला, चला मड़ई में। इतना तोहरे बेटवा के दम नाई बाटे जितना तोहरे दम बा। ओ, हाँ। अरे चला, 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 चला तो। हाँ, चला, चला मड़ई में चला। हाँ, का, का करे? नहीं, ऊपरा जिन रखा, नीचवा रखा। अच्छा, अच्छा। साला। अरे, कैसन हमरे ऊपरा गिरा देत हो? तो कहाँ रखी? बुढ़वा के देखा। अच्छा, रुका। तो काला कांड करत है, चलत तेलैया के बताई। साला ठंडो ना मिला। अरे का रे पलैया, त कहाँ घूमत है? अरे भैया, कतौ ना करे, ठंडा ना यार, दुकनिया बंद अरे है। आवाज जाई के तोहार बाऊ तोरे मेहररुआ के संग काला कांडी करत हन, तू घूमत हउआ। काला कांडी? और का है, का ऐसे ऐसे होत रहा? हमार बाऊ? हाँ, और के? अरे यार, हम मानी ना सकी। अरे कैसे ना मानते, अपने आँखी देख के हम आवत ही। का भैया, सही बोलत है कि झूठ है? अरे चल दिखाई एकदम, हम अपने आँखी एकदम भर नजर काने सुन के देख के आवत है। सही में? सही में। चला दिखावा, अगर झूठ होई तब? अरे ले ये खटिवा चफनल है, सही में एकदम आँखी से देखे हम। हैं? अगर झूठ बोलत होबे, तो उहे कूटब तो बड़ी कुटान कूटब। अरे हम झूठ ना बोलत ही, चल, चल दिखाई। चला, चला। आवा, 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 बैठा, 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 बैठा। अरे उधर बैठा। का बाबू? अरे, ई कहाँ जात रे? काला कांडी खूब करत है बाबू। कैसे काला कांडी रे? तेरे साथे वो ना, यहाँ अपने पतोहू के साथे काला कांडी। तई सारे ठंडा नहीं करे, ठंडवा तोर। अपने बेटवा के मेहरारू के साथे काला कांडी। तू सारा उल्टा सीधा बात कहाँ से बोलत है रे? हाँ? वो हमें कहा था कि तू काला कांडी करत रहे। करे सारे, करे, तही बताए का के कुछ? अरे हम जात के देखली, आ ऊ का आवाज आवत रहत। अरे सारे के देखा? ऊ सरऊ। बाबू, हमें ऐसे उम्मीद ना रहा तोसे। ऐसे सारे चुप रहो, तू ज्यादा बोलबे, हाँ? बाबू देखा। के कहे से की? ऊ हमें हैड्रिकवा कुल बताए से कि तू मेहरारू साथे हमरे खटिया पे चुरुर मुरुर करत रहे। सारे हाइड्रोसिलवा। कायदे से बोला, हमार हाइड्रोसिल नहीं, हाइड्रिक नाम है। अरे भाई, हाइड्रोसिल, हाइड्रिकवा, जवन भी होई तोर, तू सरऊ आया है, ते अपने आँख से देखे रे? और का, खटिया चर पर करत रहे, काने सुने। अरे भाई रे। ए, तू सरऊ, अरे माई कह के दुनिया नोर जिन करा, पहले चुप। तोर बाऊ काला कांडी करत रहा ना। अरे सारे हाइड्रोसिलवा कहाँ पे चुप रहो? ये तक पहले बता, तै कहाँ सुने हैं? हाँ? अरे जात के टटिया के कनवा लगाए सुने हैं। ओ हो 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 हो, कान लगाए सुने हैं। तू सरऊ अपने आँखी से देखे है? हाँ? टटिया फाड़ के देखे है, काला कांडी होत रहला। टटिया फाड़ के ना, उ पतोहिया कहे से कि अब बाबू है कथरिया झाड़ के तनी ऊपरा रख दे, उहे गिरे रहा, उहे उठावत रहे और तोहे आ ऊ के सुनाए लगा बा। अरे हाइड्रोसिलवा, हम तोके कहे रहे ना, हमार बाबू अगर गलत ना हुई तब। अरे पेलई, कुल घुमा फिरा के बतियावत है ना, अपने आँखी काने सुने है। अरे ऐसे ही ना, एकर हाइड्रोसिल नाम है। कोको कोला इधर कांड करे है। तू सरऊ अगर एक शब्द और बोला ना, तो हमार गोजी घरे में रखियो, लिया के ना, ओमा तेल बहुत पिया है, सीधा गड़िया में डाल के मुँह से निकाल ले, समझा? अरे बाबू, अब बुलाओ तू ओके पहले। के के? उही के। हाँ, तो ओके लइके हम चूमत है, का लइके बैठे रहबू? हौदी पानी करे गए हो कि यहाँ बैठी है? कहाँ गई? कहाँ गई? देखा चिल्लात कहाँ गई? बुलाओ, बुलाओ, बप है कि नहीं? तई का फरियाई बे रे? तई पहले जो अपने मौसी के जौन लिलगाहे के साथे भागत हो, ओके जो पकड़। आ, तई आई है हमरे घरे फरियावे, आय? सारे घर घूमना, सारे तई आई है हमार घर फरियावे, आय? जा घर अपन ऑपरेशन करवाई ले, ढेर यहाँ आई है। ऐसे? सारे चुप रह, तई जो निकल ले, निकल, निकल बे। फरियावा। हाँ, तई जो अपने मौसी रखाओ। करी मौसी के लिलगाह ले जाए। आई है ने हमार फरियावे। और तू सरऊ, तू बाबू। तू फालतू सुने के बाद तू यहाँ आ जाता डायरेक्ट कहा है? हाँ? बाबू, हम आवत रहे, ठंडा दुकान बंद रहल है। उ हमसे कहा था कि बाबू तो रही, उ करत है, पतोहू साथे। अरे सरऊ जैसा नू है, सार जैसे नौकर खानदान है, वैसे उ कहत है, समझे? ओके बोला तू पहले, हमें विश्वास ना हो। हमें का बोलाई, उ कोयर पानी करे गए हो के? अब भाई ठंडा ना लिया है, अब भाई चप्पल है, चप्पल है तो है मारे सरऊ। पागल सारे नहीं तो बिना आँखी देखे अपने फरियाई दे, ये काला कांडी होत रहा कि चुम्मा चाटी होत रहा वहाँ। पागल सारे नहीं तो। जाते हम घरे में। और ठंडा काहे ना लिया? दुकानिया बंद रहा। दुकानिया बंद रहा। और ये सरऊ आवे हाइड्रोसिल, सरऊ इनकर न मार के अंडा फोरे ते नहु का तंगे। पागल सारे। नाम रखे हैं हाइड्रोसिलवा। सारे नया नया तो नाम खोजे रहा थे। तो भैया लोग, हाथ जोड़ के नमस्कार। और वीडियो कैसे रहा, आप सब कमेंट में जरूर बताइए। आज हम कुछ खास आपसे बात करे चाहत ही और बड़ी दूर से चल के आए हैं, दू ठे हमरे भैया लोग हैं और ऐसे कहाँ से आए हैं, ऐसे अपने खुद मुँह से बताइए। बताइए हम भैया लोग। देवा कॉमेडियन यूट्यूबर, ग्राम हरिपुर, जिला जौनपुर से ही भैया। और चैनल के नाम बताओ। चैनल का नाम भैया देवा कॉमेडियन 88। हाँ। और आप सपोर्ट करा और सब्सक्राइब करा जाए जरूर। और भैया भड़ेरी से चल के आल बाटी, हमार चैनल है भानु निषाद। हाँ, तो भैया लोग के सपोर्ट और सब्सक्राइब जरूर करत जाए हमरे सबके साथे साथे। तो दुई शब्द, दुई शब्द।